कहो, एक तो धान जिनगी के जरे के रोग, कहो, हे देखा कटवाई दिहे, सोचे रहे कि मनई कह के कटवाउब, फरार हो जइहीं। दउगवा वो फर पर जाए लाए होइ गयन, कहो कि हमार धान सर जाए, सर जात बाटे। पानी बुनी में कहाँ जाए मनई? अब पता ना वो गइन कि नाई गइन हो, उनकर माई। ए फुआ! कवन है रे? अरे हम हई। का भा? भौजी के तबीयत खराब बा, बहुत तेज, उनका पेटवा पिरात बाटे। आए, अब बस यही ठीक रहन, दुकान के हाथ उनकर रोज पेरौधी रे हाथ, रोज पेरौधी, एकदम जिंदगी के नरक होइ गे बाटे। कहीं जा, जल्दी से अम्मा के लिए क्या बा? दुनिया के पतोह देखे, लेकिन हमरे पतोह खेते। आए जा, तोहर जुआनी आग लगाए दे, जर जाए। रचिका, जैसे कि सूता करे, पिरात बा का झूठा ही मार बवंडर बटोरे बा। का जनी, अब नहीं कहा था, जा जल्दी से भेजा, जल्दी जा, जल्दी जा, हमें एकदम दम लगाए दे हैं। इहे देखा, जात रहे माटी जगावे उनके, उनके लड़के जात रहे माटी जगावे, तब तक करके पेरौधी गई। हैं? इतना जिनकी जरन होइ गया बा। हाँ, हाँ, चला जल्दी, हाँ। चला। कहाँ जाता है ताई? हम आए रे तोका बतावे। हाँ, तो चल, चल, आवा। आओ, आओ। आवत ही। अरे रा, कहाँ वो हरिया जात हा? तब कहाँ जाई? इस रास्ता में हरिया ना आने रे सोझे। हाँ, हाँ, चल, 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 चल। यार। नदी का गाड़ू नहीं ते आओ, पकड़ लेना, गिर जाबी। गिर जाता है, संभारत है। जा, अब से संभारा। हमका रहा संभारे की। अरे रा। अरे भौजी कलझल बात। अरे भौजी, तोहार देश के माई यही कलझत ही, उनके दुकान क्या होई के बात है? तू देश माई हऊ। नजदीक गाड़ू, माई के तोहका चिंता नाहीं है, भौजाई के तोहरे इतना चिंता बा, हाँ? करे हाँ दे, भौजी के पिरियात बा। अरे भौजी के पिरियात का लड़किया हो? चल, चल तू। अरे राम हो राम, एक तो हम खुद ही डोल पे। जल्दी छोड़, कर। छोड़ हमका, छोड़ हमका। अच्छा चल। हाँ, अरे राम हो राम, अरे मर गया था है एकदम। आवा, आवा। लागत है जियरा निकल जाई। अरे राम रे। ये देख, फुआ, ये देख, भौजी रोवता। का होइ गे रे? अरे अम्मा हो। अरे का होइ गे बा, तीस गए है? अम्मा, हमार पेटवा बहुत पिरात है, लागत है फाड़ के छितराई जाए। अरे राम राम हो, अरे ई बतावा बा, तीस गए है रे हम, तब तो तोहरे कुछ ना रहा, इतनी जल्दी तोहरे का होइ गया? अम्मा, लागत है हमरे पेटवा में गैस चढ़ गयो बाटे, अब हम बचब ना, हमका जल्दी डॉक्टरी जाए दे। हम तो कहत है, रुकी रह, नून पानी गरमाए आई तो। अरे नाहीं, नून पानी से अम्मा हमार ना ठीक होए। आए गैस ठीक हो जाए, नून पानी ले आवता है। नाहीं अम्मा, नून पानी देबू तो हम मर जाब। हम जात ही डॉक्टरी, अच्छे से दिखाई, चेकअप कराई के। हाँ फुआ। जाते रचकी ने? हाँ। इनो एक ठे लेते आवता था। नहीं, इनो नहीं, इनो से इन्फेक्शन हो जात है। वही इनो लेते आवता बेटा, बताई दे। ए देख, दुनिया नस्का मारत है, कतौ दवाई से कर कुछ होत बा, कतौ इनो से इन्फेक्शन होत, ऐसे ठीक है ये। आ भैया, हम जाते हैं, डॉक्टरी दवाई ले लेब अम्मा। आए करे हे देख, इनौआ ले जाए दे बाबा, रचकी हिंगिया ले आए दे दे, हिंगिया खाए ले। नहीं, नहीं, हिंग से हमका एलर्जी बा, हिंग ना खाब हम। अरे रमवा के मन, रचके बतोरे का कुछ भा ना के मारत आफत कइ दे। ए भौजी। ए भौजी, ए, काहे खा ले तू ना, नुनवा पानी पी ले तू, के जान सही हो जा। अरे मारा भच्चा से गिर जाबा, दे रुक ना पी। एक बजे तेज है। अम्मा, हमार पेटवा बहुत तेज पिरात है, फाट जाए, हमका जाए जल्दी से डॉक्टरी। ए फुआ, कुछ कर रे, भौजी देखे ना रह जात, हमें बहुत तकलीफ होत हमरे। तो का नदी गाड़ लेके जे देवा किया? नाही, के जाए हमरे साथ? ये जाए ना? नाही अम्मा, हाँ। हम अकेले चली जाओ, देवर का फालतू परेशान होई ही। आए, तू साथे जाए। नाही, का करे जाई? हम जाब। हम चल सही देवाई देब ना। नहीं भैया, तू अम्मा ख्याल रखा, जानता है पानी बुनी चल। अरे अकेले जाबी, चेहटा चुहटम गिर जाबी कि ना दे। अरे अम्मा, ई बरत हम देवर के छोड़ के जाता ही, चारों कति पानी बरसाए, चेहटा भवा बा, तब तो हेर ओर गिर जाबू, देवर रही तोका संभाले नहीं, हम 1 घंटा में आ जाबे। रोवत बेलका तू हो, गिरत भार आता है देवर। हम जाता ही अम्मा। अरे, ते साथे लिया जी। हाँ, हाँ, जे चला, साथे चला लेके। भौजी, हाँ, हम लेके चला। चल तू कहाँ है? अरे भैया, हम इतना ज्यादा बीमार ना है, हम डॉक्टर के दिखाई ले भाई। जा देश के माई, हाँ। अच्छा रुपया। इतना बीमार ना, बो, बो का करे हो का? भाई जी के नहीं बतावा। चुप रह, तै हम चलता ही साथे, चलता। अरे अम्मा, तू कहाँ चलबू हमरे साथे? चल, हम साथे चलता ही, देखी डॉक्टर के हो, चलता ही हम, जवावन डॉक्टर के यहाँ चलता ही। ना है तो बुढ़ापा ही तो है, डॉक्टर के जाए जरूरत ना है ना। अबे तोहार पतोह जवान जहली है, हम आपन खुद से ख्याल रख सकी थी। जा देश के माई, तू जा, जा तो होका ये तोहार लीले रोज के हम सुन सुन तो भैया। ठीक हो जाते हैं। हाँ। करे, अकेले कहाँ जाए? हम ना समझे तो फुआ, तो भाई पो पो तो चिल्लानी है, कहीं चल लिया क्या हुआ, चल लिया क्या हुआ अम्मा के, हमारे तो का तुरंत दौड़त हाँपा टापा दूध छटक के गिरे से बच गए, तोरे लगे पहुँचे लिया क्या हुआ, दुनिया कला बतावा। अरे, हे देखा भाई, यहीं से हम गए हैं, कुछ ना भरा है कि ननी के दुकान के रोज गए हैं नाना ने देखी तब है। इतना बहाना मारे अपने बुढ़िया से, और बहाना मार के आए, इनकर इंतजार करते ही। देवर दहजरू के नाती कजनी कहाँ रहि गए, अब तक अउबे ना किहेन। हे भगवान, कब अइहीं? यदि लगता ही हुई। भौजी तू है देवर दीवाना। का लिया यहाँ? अरे, हमार फेवरेट पास्ता लइके आई यहाँ देवर तू। तोका पास्ता नाश्ता में लियाई गई। हाँ, लियाई तो वहाँ, लेकिन देखत ही ना, तोहार लार चुअत है, कहूँ एही में जिन चुआई दे, हाँ? ये चीखी कैसन बना बा? एक नंबर, एक नंबर। एक नंबर के हम कमवाई करी थे। जानता है देवरू तू? का है? तू तो हमार देवर है, हमार इतना ख्याल रखत है, इतना मानत जानत है। हाँ। एक ही हमार देवर दहिजरक नाती मुँह फुकौना बाटे। हाँ, हाँ। आज तक कौनो चीज हमें लिया खियौबे नाई किहेस, ना कौनो चीज देहेन। अरे वो ससुर काऊ करी, तोहरे साथे हम बाटी जब तक, तब तक तोका टेंशन ना लेके बा। रिकिम रिकिम के नाश्ता, रिकिम रिकिम के जवन बा है, तोका हम खियाए रहब। और का नाम के? जानता हा? हाँ। इतना ही ना है। हाँ। हम अपने घरे अपने बूढ़ा से झूठ बोल के आए हैं। का कहे रे? का कहे रे? का हम कहे, हमार पेटवा इतना ऐंठ ऐंठ के पिराता है, हम मर जाब, हमका जल्दी हॉस्पिटल जाए दिया। हाँ। जानू, तब वही हम आए हैं। वो शायद बहुत चढ़वाई दी। हाँ? ए, कवन अहा रे? ये फंस गया सी। ए भैया, रामअवतारवा? का रे फुआ? आ, हे देख, हे दे। अरे, आए बाही, तोहार पेटवा ठीक आए गे? बहुत तेज पिरात है अम्मा। अरे भौजी। हे चला। हे भौजी। हाँ। चुप रहो। अब ढेर छछन न देखाइबू ना, तो खून देब भाई हम भाई के। अब कहे त नदी के गाड़े, तोर मेहर, अब तो सुन झील कहा था। हे फुआ। भगवती में। ई सार का करे यहीं खड़ा रे? वह हम ना का करे आए रे? हाँ, हाँ, दवाई के आए रहे तो हम सोचे कि देखी का करते हैं भौजी, पानी बरसात में छावा, हम कहे कि मिलजुल ले, भेंट कर ले। तो का अपन मासू रख लिया है, खियावा भी नदी के गाड़ू? हम नहीं आए हैं। हाँ? अरे हे दे फुआ, ई सरवा का भाई? पास्ता, तू सरवा भौजी हमें बहकाए बाटे सारे। हाँ? ए, इनका देखा नानी के देश के माई के। मैं सारे कुकुरा। एकर नदी के गाड़ू। भौजी, रुक, रुक, पहले इनका खबर ले। ये मारे अम्मा। हम गाँव में शोर कर दिए, हम लड़कियां हमारे बेइज्जती नहीं हुआ, तोहरे से बेइज्जती। ये कर नदी गाड़ू शोर। ए, देखा, जहाँ जब मुँह तरफ भात बहाई दे बा, खून बा। बताई देत बाटी। तोहार का हुआ है? ए, देवर माई। हाँ? ओ, काऊ करे रहू है, काऊ करत हऊ, बतावा? हाँ? हाँ, तो सब सच्चाई सुने चाहत आप क्या? हाँ। हाँ, तो ला सुन ला। जब से हमार बियाह भवा बा, उही घरे में हमका सड़ाउबू, न कतौ आवे देबू, न जाए देबू, न घरे में कोनो नाश्ता पानी बनवाउबू। तो हमार खाए पिए के मन करते, तो हम इनका पटाए बाटी, अपन मंगवाए लेती खाए पिए बरे। अच्छा। पटाए बाटू? आठ हाथे जीभ के है यही न रे, राम हो राम, हे भगवान सूर्य नारायण, अब हे ये सुन लीजिए। दीनानाथ हो। हमसे जबर है नहीं, अब हम गिराई नदी के गाड़े ए, तू बेटा सारे के तो रुक, रुक, तोहरे ऐसा तबाही हम खुद आए, खुद। दे, हम मार दे, मार। चल, घरे के पदरी टूट जैसे। कहो, ए भौजी, हाँ? वो कितना कला काढ़ू है, दवाई लेबू लेब, आज के कुल छड़वा उड़ावा था उधर। पकड़ा सारे साथ है। पहले हाथ छोड़ा तू। हाथ ना तोरा, हम हाथ तोड़ देबे, कहाँ तक हाथ छोड़ता? ए बुआ। हाँ, मोर का दिल दे है। ओ, मोर का दिल दे है। दिल लाए। तोहका हम तोहार मांस चुरा के ना बेचे, तब आई के हम नदी के। निकल, निकल। हमर हाथ छोड़ा कहे। ए बुआ, इनका देख ले। अच्छा, सुन, ऐसे घरे रही। एका हम घर लेके चलता है, तब इनकर हम सदगत उतारा। हम इनसे मोहब्बत करी चल, पहले तो सरव इनका हम पहले तोड़ा। ये सारे मुर्दे सारे, हाँ? क्यों रे?